हीरोइन जान ला, एकदम इनका जान ला, हीरोइन यही है तो है। इनका I love you बोले का, चला। Roll, camera, action. Password खोला एक। अबे तक का भाग, भाग ले। भाग, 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 भाग। आगे लोकेशन मस्त है, यहीं बने वीडियो है तगड़ी। चला, बस यहीं रुका। अब यहाँ चला, लगावा सबको। ए डायरेक्टर, इनका आपन सीन समझावा, तब हम आपन जुगाड़ लगावत ही। सर, तोहार डायलॉग इहे रहे, चंदू के चाचा ने चंदू के चाची को चांदनी रात में चांदी के चिम्मच से चांदनी चौक पर चटनी चटाई। ओके, ओके, ठीक है, जाओ। चला, बोला। Roll, camera, action. चाचा ने चाची को चांदी के चिम्मच से चटनी खिलाई। कट। का बोलता है यार ई तू? का बोली? ये बोलते ही। यार, डायलॉग ढंग से समझौते हैं इनका। डायलॉग है, चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदनी चौक पर चांदी के चम्मच से चटनी चटाई। चंदू के चाची ने चांदी के चिम्मच से चटनी खिलाई। कहाँ से लेके आए यार इनका, हैं? दूसरा कौनो डायलॉग बतावा यार। चला, सिंपल से डायलॉग है आपकी, एक एक कैला। करा। कातिया, मैं तेरा खून पी जाऊंगा। हाँ, चला। कातिया, मैं तेरा खून पी जाऊंगा। हाँ, बस, चलो, बस, चलो, ऐसे करना, चलो। ऐसे, चला, रेडी? रोल, कैमरा, एक्शन। कातिया, मैं तेरा खून पी जाऊंगा। वाह, well done, well done. Hero बहादुर ऐसे चले रहे, सही है। कैमरा ना चलाए हैं, कौन कैमरा निपोरी है? कहाँ से पकड़ के लायो यार इनका तू? मोबाइल के लकवे भूल गए ना। ए, टाटा ऊपर कर, दिमाग खराब करे हो। खुल गया, खुल गया, खुल गया, खुल गया। चल, चल, फिर से, फिर से। फिर से डायलॉग यही बोलना है कि कातिया, मैं तेरा खून पी जाऊंगा। चला, बोला। कातिया, मैं तेरा खून पी जाऊंगा। रुको, वाह। फिर से, फिर से, फिर से, फिर से। कातिया, का बा बार बार है, मैं करे यहाँ तू। टान, टान। का बात चल रहा है? ओ भैया, छुई गया दूसरा। कहाँ कैमरा मैनी हो तू? फिर से, अरे फिर से बोलवाइ ले, अबे कहाँ गा? हाँ, वो बाटन तो हीरो। कातिया, मैं तेरा अरे रुक जा यार। एक्शन हुई तब। चला, बोला। Roll, camera, action. कातिया, मैं तेरा खून पी जाऊंगा। अब की निकली है क्लिप। हाँ, well done, well done. Delete होई गई। डायरेक्टर साहब। कौन डिलीट? कैसे डिलीट कर दिया है? हैं? दिमाग खराब करे है। छुई गया तो का करी? अरे कैसे छुई जाता है यार? कौनो डर इनके पढ़ के लावा का है डायलॉग बोलावे बिना? ये बताओ कैसे दिलीप होई गए? दिलीप नहीं यार, डिलीट। अच्छा, डिलीट होई गए। चला फिर से कर ले एक दाएं। छाता ढंग से। डायलॉग याद है ना? हाँ। हाँ, ठीक है एकदम। चला। Roll, camera, action. कातिया, मैं तेरा खून पी जाऊंगा। बहुत सही, बहुत सही। चला, हो गया आपकी। पहले वाला डायलॉग, यही वाला। चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदनी चौक पर चांदी के चम्मच से चटनी चटाई। ठीक है, यही बोलना है। ठीक है। अभी रुको, कैमरा लगेगा तब। चला, बगल आपकी यही लोकेशन शूट करें। चला। Roll, camera, action. Chandu के चाचा ने चांदी के चिम्मच से चंदू को चटनी सोने की खिलाई। अरे यार, क्या बोल दिया? एहमा देख के बोले चाहे, एहमा का बा, हाथ के रेखा देखत हा। अच्छा सर, ओके है, ठीक है, जाओ। चला, रेडी। रोल, कैमरा, एक्शन। कातिया, मैं गलत। कौन कैमरा मैनी हूँ तू? हट! दिमाग खराब कर यार, कहाँ से लेके आए इसको, हैं? अब को तो ना डायरेक्टर साहब, सब जात रहन, हम पकड़ के ले आए, हम कहे कामवा होइ जाए, आप फिल्मिया ढेर दिन से रुकी है, कंप्लीट होइ जाए। अरे तो कमवा होइ जाए, कौनो जौन आटे कबाड़ी से बाड़ी उठाए लावे के रहने, कमवा होइ जाए। हम बताई, हम कल आता ही लोकेशन न सुट ढई है, वहूँ आगे आवा, चले तनी से आवा, चला। चलो। चलो। अब ई लोकेशन देखे कितना मस्ती है। हाँ, लोकेशन तो मस्त है, सीनिया कटे के चाही बस हमार। हाँ, चला आवा। यार, यहाँ छहरो बा ना? हाँ। बहुत मस्त लोकेशन तू एमू ना आई जा। अब सीन ऐसे है तो है, अब सामने से तोहरे हीरोइन जात रहे, ओका ऐसे कहि के I love you बोले का है। चलो ठीक है। ठीक है ना? एकदम ठीक है। तैयार करबो यार, दिमाग खराब करे यहाँ। रुक बे यार, ढील होइ गया है। भाई तू सब यार भट्ठा पे ईंटे लादत रहे तबे ठीक रहन, नाके पकड़ के ले आए ही तोहका सबका। जब ये भट्ठा पे ईंटा लादत रहे ने, तो कैसे कैमरामैनी करत है? ओ ना साहब, डायरेक्टर साहब जानता है। सीखे रहे हम बहुत पहले से। सीखे ना, अगर सीन गड़बड़ान तो जान लिहा ईंटा लादत है ना, वही तरह तोहका टाली पे लाद देब, बता दे। अरे डायरेक्टर साहब। हाँ। अरे ईंटे तो आई। नंबर 1 के सीन काटी थे हम। चलो, चलो, अभी देखत हैं। हम कम बोला, हीरो है। हमका गदर 2 में, हमका सुना पहले, ना, ठीक है ना, गदर 2 के हमका सीन काटे भी ना मिली रही, हम नकार दे है। अच्छा। गदर 2? हाँ। यार, हमको भी साथ ले चलना था, डायरेक्टर साहब। समझे? इस तरह कैमरामैन नहीं। वो तो दिखात है। अपना दाढ़ी ओढ़ी सही कर लो। दढ़िए झर गया है, जो नहीं कहती है, यहाँ पे बना लेते हैं। चला आवा, चला बोला अब। डायलॉग याद है ना? चला, बोल बे। Roll, camera, action. जानेमन, I love you. ई का बा यार बोलत? आई फ्लू। इतना मस्त बोले डायरेक्टर साहब। कहो, हीरोइनिया का आई फ्लू भा है, तोरे आई फ्लू भा है? आई बलाई ल्यू कहत ही। आई बलाई ल्यू नहीं, I love you. अब आई ब्यू। तो ना डायरेक्टर साहब, होता है, होता है बे, मतलब जानता नया कलाकार है। कहाँ से लिया के आया इनका यार तू? तोहरा साथवा तो रहे ने, बता, बता। अरे यार, हमरे साथवा हुआँ तई दूरी आयन बस, ओकरे पहलुआ से हम फोन कर रहे तू ही सब ना। ज्यादा टेटा ना, ठीक है? हीरो साहब, आपका बोले का मतलब कि I love you. चला। फिर चला से। देखा। चला, फिर से बोला। जान ले, एकदम ऐसे हीरोइन तोहरे सामने खड़ी है। हीरोइन जान ले, ए, खड़ा हो सामने। हीरोइन ही अटे। एक बोला, I love you. ठीक। चला। रोल। आँखी में आँखी मिलाए के। हाँ, चला। समझाओ था माइक तू। तू ही समझाओ, बोला, बोला, बोला। अब बीच में ना बोले। हाँ, बोला। Roll, camera, action. Darling, I love you. यार, ये कौन डायलॉग है यार, सिखावत है? अरे यार, डायलॉग के बात छोड़ा, ई चार चक्का ड्राइवर आ का? काहे? अरे यार, I will चार चक्का में लागत। डॉक्टर साहब, वो डायरेक्टर साहब, दिमागवा खराब हो गया मेरा। समझावे दे, अबकी कइ लेइहैं, एक नंबर के करिहैं। अबकी ना करना, इनका मार के भूसा कर दे, भगा दे, बता दे। चल, अबकी कैमरामैन, तोहार गलती ना निकरे के चाही, बता देता हाँ, नहीं। हाँ, चल, हमारे ना रहे। तोका काहे कहे? जान ले एकदम, ये जान ले कि हीरोइन तोहरे सामने खड़ी है। खड़ी है। हाँ, देखते मान मन मोह जाए एकदम, जैसे निकल दिल से आवाज निकाला, I love you. चलो ठीक है। और दिल से आवाज निकले के चाहिए। ठीक है। चलो ठीक है। Roll, camera, action. Darling, I love you. रुक जा, कट, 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 कट। का हुआ? बैटरी लो होई गई। अब एमन हमारा कौन गलती है? हम कुछ ना करी, बता देत ही। एका चार्ज ना कै सकत रहा लुअठवा, हैं? चार्ज रहने ती दे, कट कुट करावत हाँ, लो ना होई जाए। एक काम करे यार, इनका से भगाओ यहाँ से। दिमाग हमार हो गया खराब, जान ला दिमाग खराब हो गया ना, तो हम अच्छे अच्छे छोड़ी ना। डायरेक्टर साहब, एक बार चांस दे दे, का करबे, अबे नए नए सीखे में टाइम लागे। ए, रेडी कर सब फटाफट। यार, तो यार, लो हो गया तो कैसे रेडी होई? लो हो गया। हाँ, चार्ज करे को यार। एक ही या लिया, एमन का आवत ही, कैमरा ना साफ है। अरे यार, हमारे ले यार, ले जल्दी ले, ले। साफ है एमन? अरे यार भाई। हमका अच्छा, करते, ना करते। कुछ करे क्या है, हमका सीन सही मिले के चाहिए बस। यार, तोहका बताओ तो भाई, एकदम सिंपल। यार, जान ले, ये काहे, काहे, I love you. जान ले, तोरे सामने से हीरोइन जात गया है। ऐसे बता रहे, सामने से हीरोइन जात गया, तुहिन बोल ले, बड़का बोले वाला हो गया है। हीरो बन जाओ, हम अबहीं बोल देता हूँ। का हीरो बनत नहीं भैया, है? शूट होए कि ना हम जाई? होए, होए, होए। चला, ये लास्ट बार अब की आए, लास्ट बार। हाँ, हाँ। ए हीरो। हाँ, हीरो, बोला। लास्ट बार। हाँ, चला। हाँ, चला। हीरोइन खड़ी है, बोला। हीरोइन जान ले, एकदम इनका जान ले, हीरोइन यही है तो है। इनका I love you बोले का, चला। Roll, camera, action. Password खोला एक। अबे तक का कर? भाग ले। भाग, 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 भाग। चला आया हियाँ। डायरेक्टर साहब। हाँ। अब पहले 25,000 रुपये दे, बाकी काम बाद में हुई। एक चवन्नी ना मिले। अरे चवन्नी की बात छोड़ा, हमारा मोबाइल लेके भाग गा। का करे देहा? वीडियो बनवे बिना। हमसे पूछ के देहा है? अरे लो तो तोहरे फोनवा होइ गया रहन है। हाँ, तो हमारो ना लेके चला गा। हाँ, तब ठीक है, अब बात बन गई, तोहरो गए, हमरो गए, संतोष है। ओका हेर के लाया ना, जान लिया, तोहार पेमेंट 3 महीना काटब। मालिक, हमार तो दइ द्या। का दइ दी तो है? शीशा देखावे के बजाय फ्लैश देखावत है, कहाँ से देई पेमेंट? हाँ, तो आपा तो देने का। हम दी नहीं, बैगी में शीशा है, निकाल लेना, जौन थबड़ा मारब ना। अब का हो, चला गए सब।